आहा बहिनी, बहुत मस्त आज दाल फ्राई किहे है, एकदम बिहारी तड़का वाली दाल बनाए है, पुलाव बहिनी, पराठा, रोटी, चावल। आहा बहिनी, मजा आइ गे मजा। खाए खुए त बहिनी आइ जा, हमरे मुँह में त पानी आवत बा। हाँ बहिनी, एक टाठी परसिउ लेहे है। काव करी बहिनी, हमरे बड़ी भूख लाग जात, बड़ी भूख। खनवा बनौते बनवत बहिनी हम भुखाइ जाई थी, केहू के इंतजारे ना कर पाई त काव करी। हाँ बहिनी, एक ठी बुढ़िया बाटे, वह सबेरे कचालू चालू खाए के गई खेते। अबहीं हमरे धान बैठिन नाय भा बाटे, मजूरे लाग हैं बहिनी, हमसे कहीं खाना वाना बनाए रहू। अब बहिनी आज खाना के ड्यूटी पाए है, आ ललकी दखिनाही हमरे जौन बाटे खनवे बनवे लायक नाय बाटी। त बहिनी आज हम कहन जो हम चूल्हा में हलीन है त अपने मन के बनाई ली। हाँ बहिनी, ललकौ से कही थी, दखिनहौ से कही थी, सब्जी छौंका थी, त कही थी बहिनी तनिका सब्जिया में चरचराहट रहे, तनिका सब्जिया अइस बनउ, तनिका चुअख लागे। मुला बहिनी ललकी दखिनाही दोनों एक होई जात ही। दखिनहा कहिहैं, "तेल एतना महंग बा, रोजे चुका रहत, अम्मा बोलत ही, तू त बोली नाहीं जातू, तुहका त बस जीभिन के सवाद बा।" त बहिनी आज हमहू कहन कि रहु जिउ, लगे हाथ आज हमहू आपन काम कइली। हाँ बहिनी, जब रसोइया में हली है तब चूकी जाई। अपने मन के बहिनी बनइ लेहे है, चाहे तेल रहे और चाहे बहिनी जाए, हमसे कवन मतलब बा। हाँ बहिनी, हमें तो महीना में एक दिन बनवे के बा, इनका सबका बहिनी रोजे बनवे के बा। बूढ़ा तो इनके सबके चाभी टाइट करिहैं, कौनो हमार थोरो। हमार तो बहिनी जो खेते बाड़ी में कौनो कमी आवत है, तब्बे बुढ़िया चार गारी दियत है, ना बहिनी हमें छुट्टी रहत है। हाँ बहिनी, सबसे बड़ी है मुला सबसे मजे में है। न यहरी खाना बनवे के पड़े, न वहरी खेतन के कुल टहल करे के पड़े। घलैया में रही बहिनी, एकदम घलैया में फुरे बतावत ही। सोचत ही बहिनी खाए वाए ली। हाँ बुढ़िया त बहिनी बड़ी बियरी करे, काहे खेते गए बाटे, काहे बूढ़ा लौटिहैं बहिनी, काहे खइहैं, हम जाई थी बहिनी भुखाए। हाँ बहिनी, महूँ सोचत ही चली खाए ली, अपने भीतर में लइके चली जाब बहिनी। हैं, दरवाजा कोने बैठी जाब, दके देखबे करे हमें। और हाँ बहिनी, एक बात बताई, जो हम खात रही त चाहे बहिनी बूढ़ा बलावे, चाहे देवरानी बलावे, चाहे देवर बलावे, चाहे बहिनी अपन मन से धुए बलावे, नाय बोलित बहिनी त नाय बोलित। हाँ बहिनी, पहिले अपने पेटे के देखी बहिनी, भूखी आपन कि चली खात हो कि बहिनी जीव भार उभा रहत है। हैं, चली बहिनी खाए वाली एक टाठी परसे है, सोचत ही अपने भीतर हम लइके चली जाई। हैं, हियाँ खाबे बहिनी त सब अगर केहू देख ले ना त बुढ़िया से त बहिनी चुंगली कहि दे, काहे माय बुढ़िया सुने बाय राम राम, त बहिनी वे खनवे न खइहैं। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, खनवा बना। अरे मोरे माई, अब काव करी बहिनी? ई तो बहिनी हमका जैसे लागत बा ललकी आइ गे। अब हम कस के खाब बहिनी, हमार खाबो भारू होइगा। जिज्जी, बोलत ना है, खबवा तैयार भा? अरे नाही ललका बहिनी, नाही, वही वही रहा तू, अरे जानी, वही हम नहात हई, नहा धोती पहिरत हई। खबवा बहिनी चढ़ाए है, दाली चौरे का दहन धरे है। हाँ बहिनी, जब पे सही सही बताइ देब कि खनवा बन के बा, त बहिनी हम खायू न पउबे जानियो। सोचत ही बहिनी, जब ले ललकी सोचे ना कि जिज्जी नहात होइहैं, धोती पहिनत होइहैं, तब भरे में त बहिनी हम खाइ लेबे। अच्छा त जिज्जी रुका, फिर तू नहाए धोती पहिरत यहाँ त आई, हमहिन चली चौरा दलिया डाल दी, तब तक चूरे चूल्हवा पे। अरे मोरे माई, अब काव करी बहिनी, तो भतार काटी आवत बा। अब काव करी बहिनी, कैसे बची? खबो सब तैयार भवा, इहे कहे बहिनी कि झूठ बोली जिज्जी। कहो जिज्जी, एतना बड़ा झूठ है, हम रसोइया ले ना आई त ना जानी। सगरो खाब तैयार बा, टाठी में खाब परसे है, एतना बड़ा झूठ बोलत यहाँ कि जौन बाटे खबवा अबहीं तैयार है ना, अबहीं नहा धोती पहिरत ही। जा मोटका जिज्जी जा, गजब के तू है, अस नाय जाने रहन तू है। तुमका पहिले वही सुरसा डाइनिया की ना अपने पेट रहत है। देखत यहाँ बहिनी हमरे पेटू जेठान के, अपने पेटे के आगे, अपने खाए पिए के आगे बहिनी ये सास ससुर, देवर देवरान, जेठ जेठान, जे केहू होए बहिनी, सब का लाते मारत ही। हाँ तो बहिनी, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो अच्छा लाग होए तो बहिनी लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करी हो और ऐसे ही अच्छी अच्छी कॉमेडी देखे के लिए बहिनी चैनल शेयर करा करा। ठीक बा बहिनी ना।